अम्मा हो, सोचत रहे ना, कौनो काम कइ ली, घर में बैठी बैठी बहुत उबियाई लागत। आ, कौन काम करबू? क्योंकि चूल्हा बासन करे जाबू का? का चूल्हा बर्तन करे में कौनो शरम है का? पैसा मिले तो सब करा जाए। हमका भी तोका घरे में खाए के ना मिलत है, पहिरे के ना मिलत है, का नहीं मिलत है? सब मिलत है, देखत है सब मेहरारुअन करत यहाँ, हमरो करे के मन करता, ओकर मेहरारू, ओकर मेहरारू, सब करत यहाँ, ई बरे मन कहत हमहू कइ ली। दुनिया गोखा का हमहू तू गोखा चली? ए, तू ना आया है, तू बैठी रहबू का हमहू बैठी रहब का? नाही रहे जा, कौनो काम नहीं करे के है। सोचत रहे ना अम्मा, कबाड़ वाला काम करी, बहुत पैसा। अच्छा। कबाड़ बेचबू? सोचत रहे कि उहे बेची साइकिल पे रख रख के, मतलब बोरिया ओरिया बांध ली साइकिल में। उहे जानती है पैसा आवे लागे ना, तो केहू कुछ ना कहे। ओसरम चाहे जौन कहे, हमसे तोसे का मतलब है। चला ठीक है, तोहार जौन मर्जी के है, तुम करा, और का बताई। चलो ठीक है, जाते हम तैयारी करे। हाँ, फिर, हाँ? चला, चला, ठीक। चला, करे के मन कहत है, एकर कइले के अच्छी बात है। बांध हो लिया। अम्मा जल्दी अबू, हम आवत हो, आवा नहीं, हम जात ही, बहुत जोर भगवान गरजत हैं। बहुत हलबुलान है। हाँ अम्मा, जाती नहीं, ग्राहक भाई छूट जइहें, तो को मिलिए नहीं, का लेके आया है? वाह, क्या सीन है। जा, भगवान खूब तरक्की करे। जाई जना खूब भगवान, हाँ। जल्दी जल्दी कबाड़ वबाड़ मिल जाए, बेच ओच ली खूब। जा। कबाड़ बेच ले, कबाड़, लोहा टीना प्लास्टिक बेच ले। का ए बहिनी, रुका। का बा हो? कबाड़ तोका हम कबो देखे नहीं, तू कब से कबाड़ उबाड़ बेचे लागू? आज हम पहली दिन निकली यही। हाँ, तो लगता है यहाँ टिक्का चंदन लगाए, आरती उरती करवा के निकली है। हमरे जौन अम्मा है ना, वो टिक्का चंदन आरती सब कुछ करीन ही। बहुत नेक। कहिन जना खूब जल्दी खूब कमा। कितने में लेत होत है? वैसे हम तोहार आवाज सुनत लइके बैठी है कबाड़वा, हम सोचे कि आवे तो एक तो तू करिया करिया टप ले आ, करिया चीज बिकबे नहीं करते। यार, दू ठी तो वहाँ, एक दू ठी ले ला, करिया टप ना लेबू तो और का बताई? ई जौन जगह बाटे। पहले ओके पता नहीं कलर कई दिन होई। हाँ, तो ये हम लीत ना, लेकिन जौन प्लास्टिक जौन यहाँ, वो 5 रुपये में है। हाँ। और जौन ई जिस्तक ले यहाँ, ई 15 रुपये में है। ऐसन तू रास्ता पकड़ ले, हम बेचब ओचब ना। मनई आवत है हियाँ 10 रुपये देत हन, त हियाँ 5 रुपये करत हियाँ। तू चला अब रहाई दम। अरे बहिनी, के मुँह देख के आई ही जौन रोकाए कीन लौटार दे दिया, दिया अच्छा लावा। पैसो पहले देबू तब देबे। पैसवा आवा फिर भियान भी होबे, छुट्टा ना आया है। तो फिर भियान भी होके बड़वा लई जाओ, हमरे पास नहीं बा कबड़वा, हम रखे रह। अरे दे तू। चली जा, हम रखे रह, तोका खातिर रखे रह, तू आओ तो लई जाऊ। अरे दई दिया, तू तो गजब मेहरारू आ, इस तरह तो कहूँ कि एको मेहरारू भेटाने जस तू तरे। देखत गया इतना कबाड़ ले। पहले दिन अपन बिजनेस करत हिया। हाँ। अब पहले दिन बंद कर दू, हमार तो पैसो लेके चली जाबू। ना ले जाब, रोज रोज आउब हम अब। हमार बिजनेस पक्का ना? हाँ। ले ठीक है, 15 रुपये दे दूंगा कल हमका आई के। ठीक है, दे देबे। तू तौलू उलू ना, वैसे लई ले दिया है। जान ले तौल ले। हाँ। चला ठीक है, पर हम पैसा दे जाऊ। ठीक है। हाँ। कबाड़ बेच ले, कबाड़, लोहा, टीना, प्लास्टिक, जिस्ता बेच ले। बताओ, आजकल दुलहिनो कबाड़ बेचे निकली हन, पहिनी हन नई नई साड़ी ओड़ी, कबाड़ बेचे निकली हैं।